यहाँ पहले पहुँचा, डमरुखिया बाद में चला जावे। ठीक है ना? चलते हैं। जा, जा भैया, आशीर्वाद। पहुँचा जरूर। बिल्कुल, बिल्कुल, जा। अरे उ महाराज गुरु पहिले कहि गा रहन, तू ई गलत करबा? जब हम गुरु अही कि तू गुरु है, पहिले बतावा। तू चेला है तो चेले खान रहा। अबे तू पंडिताई सिखत हा, अब पूरा जो सिखे के होए तो हमारे चेलाई ढंग से करा। अब यारी बैठा, हम तुम्हें बताई बात। सिखत तो वही। ऐसे, या, ये सिखत हा? गुरु बगल बैठ जाबे? अरे गुरु, हम कहने यही खटियो बैठ जाई। तुम्हें सिखाओ, सिखाओ तो हम थक जाब, लेकिन तू पंडिताई ना सीख पउबा। अच्छा, सुन। हाँ। तै चला जा 10 बजे हुआ डमरुखिया। हाँ गुरु। कथा कहा हुआ। हाँ। ठीक है ना? हाँ। काहे से वह छोट जजमान। हाँ। और वह प्रधान बड़ा जजमान है ना, तो हुआ हमें जाए पड़े। गुरु, ई होए ना पाए। काहे का? ई कपड़ा देखत हा, बीसन जगह हम तोर साथे चेलाई करे ही और यही पंडिताई ना कइ पाउब। अच्छा सुन, जा हुआ चला जा और जौन पाया